हाँ, हेलो, का कहत हो, बोलो। ई बताओ कि तुहें नाहीं समझ में आवत बाटे, तुहें हियाँ से गए ई 2 महीना होइ गए, अब तुहें आवे का नाहीं चाही? हाँ, 2 महीना तो होइ गए बाटे, अब अम्मा से बोल देबे कि छुट्टी खतम होइ गए, तब आइब वही लागे। और 2 महीना का बोले रहन अम्मा का कि छुट्टी परा बाटे, तो बीच में जाइत तो अम्मा का शक ना होइ जात? हम कुछ जनते नाहीं, बिहान तुहें आवे का है तो आवे का है। हाँ, हाँ बाबा, काल हम आइत है। अच्छा, एक बात और बाटे, हमार फीसियो भरे के बाटे, तो अपने अम्मा और भैया भौजी से कह दिहू कि हमार फीस भरे के बाटे, 50,000 के व्यवस्था कइ देहैं। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, हम अम्मा और भैया भौजी से बात करब कि फीसियो दइ दियो हमार। हाँ, बात कइ, भुलाइउ ना। ई कोनावा मा घुसरी के केसे बतुआत बाटी छोटकी बहिनी, तनी और लगा जाई तो घुसुक के देखी केसे बतुआत बाटी। अच्छा, अब रखित बाटे फोन, सबके आवे का टाइम होइ गए बाटे खेते, नाहीं तो जो केहू देख ली तो अब्बे 16 सवाल करी। अच्छा ठीक है सेनोरिटा हमार, I love you, bye bye. हाँ, हाँ, ठीक बा, बाय बाय। खाली बाय बाय करबो और कुछ नाहीं बोलबो का? केसे बतुआत ही, कौनो लड़िका हुए, वही का आवाज आवत बाटे, लेकिन कंफर्म नाहीं बा। बे, हमरे शरम आवत बाटे, जनबे करत हो, लेकिन चलो ठीक बा, बोल दीत है, I love you. अरे दादा रे, ई का सुनत हई हम? ई तो हमार ननद रानी अल्लू बू बल्लू बू करत हई। ई तो सब अपने प्रेमिका का बोलत है, कहूँ हमरे ननद रानी के प्रेमी उरेमी तो नाई बाटे। चलो बाय बाय, टाटा, मिलित है कल। अरे राम रे राम, ई मिलबो करत ही का ये? अब हमें लागत बाटे बतावे का पड़ी अपने झिनकुआ के पप्पा से। चलो ठीक भा दादा, बतुआए लिहन वनसे। कब्बे नाई से लखत रहन कि अकियल होइत तब बतुआइत वनसे। अब दिन भरे में एक दाईं ना बतुआए ली वनसे तो हमरे चैने नाई परत है, चैने। चलो बात होइ गए, अब चली देखी घर वाले आवे तो बताई देई कि काल हमें हॉस्टल जाए का है पढ़े का, 50,000 के व्यवस्था कइ दिए, हम निकली। चली देखी अम्मा, भैया, भौजी सब आए कि नाई आए। हाय रे मोरी मैया रे, अतना कर्जा कुआं में लइके हमार झिनकू बप्पा इन्हें पढ़ावत है, और ये पढ़त नाई बाटी, हमरेन सबका पढ़ावत ही। ई गुल खिलावत बाटी, दूसरे लवंडन से बतुआत बाटी। अरे जब लवंडवन से बतुअइहें तो कैसे इनके मन लागी पढ़े लिखे में, कैसे ये कुछ बन पइहें, कैसे अपने पैर पर खड़ी होइहें जब दूसरे लवंडन से बतुअइहें तो। चलित है, झिनकुआ के बप्पा से सारी बात बताइत है, सारा इनके हरकत बताइत है आज हम कि ये काव करत ही। माई रे, अबकी हम्मे लागत बाटे कि हम्मे जाए का परी कमाए, काहे कहिया पूरे ना परी खेती बारी की है से, अबकी जितना तर तरकारी बोए रहन, कुल लील गाह खाए ली। का कही बेटवा, आपन सोचा कुछ होता ना है, सोचन 4 बीघा साग सब्जी लगाई दी, बेचा जाई, बढ़िया धंधो होई, आपन घर के खर्चा चली, और बहनियों का पढ़ावा की हो वही मा। लेकिन का बताई बेटवा, कुल लील गहिए खराब कइ दिहिन। उहे तो कही थे माई, घर के खर्चा ऊपर सनी बहिन के पढ़ाई कुल कहाँ से होई? भैया अम्मा दोनों जने इकट्ठे बैठा है, चली थे बताए दीत बाटे कि हमार 2 महीना के छुट्टी बिहान खतम होइ गया बाटे, अब हम्मे जाए का बाटे। हे माई, हे हरिया सुनो, हे अम्मा, हमार 2 महीना के छुट्टी खतम होइ गया बाटे, हम्मे बिहान के बिहान जाए के बाटे, हमरे सर के फोन आए रहा। तो वहाँ कौन बात बाटे बच्ची, बिहाने जाए के बाटे तो बिहान चली जाओ तू। पढ़ाई के मामला में हियन कौनो लापरवाही नाही, बिहान चलो हम तुम्हें छोड़ दीत है। अरे भैया, का आपन काम धंधा छोड़ के जाबो, परेशान हुए, हम चली जाबे अकेले। बताओ, 2 महीना बीत गए, इसे पता नाई चला। अब बिहान बिट्टी का जाहू बाटे, तो बिट्टी बिहान आपन कपड़ा लत्ता धई लियो और खाहू पिए वाला सामान कुल धई लियो। अब बिहान सबेरे रोटी सब्जी बनवाए दियो, आपन टिफिन भर लिहू, चली जायू। अरे अम्मा, कपड़ा लत्ता और खाए पिए के चिंता नाई बाटे, वका तो हम धइन लेबे। चिंता तो यह बाटे कि हम्मे बिहान पहुँचते फीस जमा करे के बाटे। 50,000 रुपया फीस भय बाटे भैया। 50,000 रुपया बिट्टी? हाँ भैया, 50,000 रुपया भरे के बाटे। और काल सबेरवा तक बंदोबस्त कइ देते तो ठीक रहा भैया। चल ठीक बाटे बच्ची, हम बिहान सबेरे तक कौनो व्यवस्था करबे, ते टेंशन ना ले बच्ची, हम कौनो मेर तो करबे करबे कुछ, ते खाली पढ़ाई पर ध्यान दे। झिनकुआ के माई, ए झिनकुआ के माई। का हुआ झिनकुआ के बप्पा, का गोहरावत हौ? ए झिनकुआ के माई, बिहान बिट्टी के 2 महीना के छुट्टी खतम होइ गए, उनके सर के फोन आए रहा, तो बिट्टी के फीस दिए के बाटे, तो जौन अपने नैहरवा झलवा पाए रह्यू और रक्षाबंधनवा का, उहे दे दे तू, बेच के बिट्टी के फीसिया भर दिए, तब पैसा वैसा होई तब तोहार बनवाए दिए भाई। अरे, हमरे झिनकू बप्पा सोचत है कि हमरे बिट्टी पढ़त ही, पढ़त नहीं, पढ़ावत ही, पढ़ावत। जवन कुल खिलावत ही कि का बताई हम, यही माई और बहिनी है, नहीं तुमसे अब्बे हम बात करते हैं। हाँ दुलहिन, दइ देतू तो बहुत बढ़िया होइ जात, बिट्टी के फीस जमा होइ जात, पढ़ाई में कौनो दिक्कत ना आवत। साग सब्जी यही मारा हमरे लोग लगाए रहन कि बिट्टी के पढ़ाइयो होइ जाई, खर्चो पानी चला करी, लेकिन तो लीलगा हमारी कुल खराब कइके धइ दिहिन। कुछ बोलत नाई है भौजी, देबो कि नाई देबो? अगर नाई देबो तो हमार पढ़ाई बीच में रुकि जाई। झुमकी झाला हमरे नैहर वाले दइ दीन, इनके सबके आँखी में गड़त है, आँखी में। जब तक लइ नाई लेहैं तब तक इनके सबके चैन ना पड़ी। हे बच्ची, तू जाओ अंदर, हम भैया से तोहरे और अम्मा से बात करीत है, ठीक है? का बात करे के बा झिनकुआ के माई? लाव दइ दे जाई, सोनरखिया बेच के पैसा बनाए दी और लाई जोका झिनकी का दइ दी। देखो झिनकू के बप्पा, हम्मे कौनो लालच नाई बाटे, झलवे नाई, हम हरवो आपन बेच के लगाए दिए तोहरे बिट्टी के पढ़ाई में, लेकिन उनके मन नाई लागत बाटे पढ़े में। देखो बेटवा, अपने नानी कहियन कैसे हमरे बिटिया के ऊपर लांछन लगावत बाटी कि ओकर मने नाई लागत बाटे पढ़े में हियन। अगर ओकर मन ना लागत तो वैसे उ जात ही पढ़े? काहे रे झिनकू माई, ते काहे एह मेर बोलत हई? अगर नाई देवे के बाटे तो ना दे, लेकिन हमरे बहिन के ऊपर एह मेर ना लांछन लगाओ। हे झिनकू बप्पा, हम दियवे के मारा नाई बोलत हई। ई ना सोचो कि हम दिए खातिर एह मेर बोलन बाटे। तोहरे बहिन का ना हम एक ठो लवंडा से बतुआत सुनेन है। एक ठो लवंडा से बतुआत रही फोने में, सुनेन बाटे, उनके मन नाई लागत है। जब लवंडन से बतुअइहैं तो उनके मन लागी पढ़े में? हे झिनन के बिटिया मोटकऊ, जे एक्को लबज और बोली हमरे बिटिया के बारे में ना तो हमसे बेकार केउ होई ना। कैसे हमरे बिटिया का अनाप शनाप बोलत बाटी, लवंडा से बतुआत ही, लवंडा से बतुआत ही हमार बिटिया। अतना संस्कारी हमार बिटिया, अतना पढ़ाकू हमार बिटिया, ई गलत काम नाई कर सकत ही। देखो, जवन कहू तवन कहू, आज के बाद हमरे बहिन का जो कौनो उल्टा सीधा बात कहू ना, तो वहीं भेज दियब झिन्नन खिया। ठीक बात है झिनकू बप्पा, आज के बाद हम कुछ नाई कहब, लेकिन जहिया तोहरे लोग का पता चली ना, तहिया तोहरे लोग का पता चली कि हमार मेहररुआ, हमार पतोहिया ठीक कहत रही। जवन मन कहे तवन करो। झुमकिया का लायक हम हरवो दइ दीत बाटे, बेच के अपने बच्ची का दइ दियो। अच्छा तो अम्मा, अब हम चलित बाटे, गोड़ धरित है तोहरे लोग का। खुश रहा हमार बिटिया, पढ़े लिखे में तोहार खूब मन लागे, हमरे लोग के नाम रोशन करो, ऐसे पढ़ लिख के कौनो लायक होई के। कुछ बनही खती तो जात है अम्मा, और का वैसे जात है। हे झिनकी, हले 50,000 रुपया, एका पहुँचते फीस जमा कइ दिहू, और फिर अगले महीना महिया जस लागी तस हमरे लगे फोन किहू। ठीक है भैया, लाओ। ए बच्ची, बढ़िया से पढ़ाई में मन लगायू। हम कैसे तुहा पढ़ाइत बा, एका तो सिर्फ हमही जानित बाटे। तोरे भौजी के झुमकी झाला कुल बेच के ई पैसा लइके आयन है। बढ़िया से पढ़ाई करो, कुछ बन के देखाओ, तौने भौजी के तोहरे झुमकी झाला कुल वापस ले आई हम। ठीक है, बहुत कर्जा कुआम होइ गए है तोहरे पढ़ाई के चक्कर में। हाँ, हाँ भैया, हम मेहनत से पढ़ाई करब और कुछ बन के देखाइब। जितना कर्जा कुआम लिहा हो ना, कुल हम दइ दियब। ओकरे बाद में जौन भौजी के झुमकी झाला बेचि आयो है, फिर से खरीद दियब। तो हमहू यह चाहत ही बहिनी, तू यह कइ के देखायु। अच्छा भैया, हम चलित बाटे, नाहीं तो बहुत देर हुआ त बसा छूट जाई। अच्छा ठीक बा बच्ची, जाओ। भौजी नमस्ते। खुश रहो बहिनी। अच्छा अम्मा, चलित बाटे, ध्यान दिहे आपन, दवाई दर्पण बराबर खावा किहे, और चाय ना पिए, तोका शुगर बाटे। अरे बहिनी, हम तो घर ही है, तू आपन ध्यान दिहू खाए पिए का। ठीक है अम्मा, चलित है। ठीक है अम्मा, तो हमहू चलित है खेते। ठीक है दुलहिन, तो लाओ हमहू खाई ली और खाई के आराम कइ ली। ठीक है अम्मा, लाइत बाटे खाना, बैठो। झिनकुआ के माई, कुल सब्जिया तो खेतवा से तूर लावा के है ना? हाँ, एकदम टोकरिया एकदम फुलो फुल भरा तो बाटे। झिनकुआ बप्पा, तू और टोकरी लइबे नाई किहो, दुई टोकरी रहा तो एकदम मुचो मुच भरी के लइके चली आए ना बाटे। अच्छा चलो, ई एक बोरा सब्जी होई के बाटे, एका लइके जाई बेची आई, तब वही लागे फिर आई, वैसे कैरेट वैरेट लिहाई बा, तब अबकी कैरेट में तूर तूर लइके आवा जाई। तब झिनकू बप्पा, आज कुल बिकाई जाई सब्जी आई? उम्मीद तो लगाए है कि बिकाई जाई, बिकाई जाई तो अच्छे होई जाई। घर में कहत हूँ राशन पानी खतम होई गया है, तो पैसा आई जाई तो राशन पानी भराई दियब। हाँ झिनकू बप्पा, ना घर में गोहूँ है, ना चाउर है, ना तेल है, ना नून है, कुल चीज खतम होई गया बाटे। अगर आज बिकाई जाई कुल सब्जी तो आवत कई कुल चीज भराए आयो राशन। हाँ ठीक बाटे, हम आवत कई लिहाई अगर जो कुल सब्जी बिकाई गए तो। फोनो आई गए। यही बीच में का जनी केकर फोन आई गए। हाँ, हेलो। हाँ भैया, नमस्ते। अच्छा बहिनी, तय हुआ से, खुश रहो, खुश रहो। और कैसन चलत बा पढ़ाई लिखाई? भैया हो, 2 महीना के फीस बाकी बाटे 1 लाख रुपया, कैसो कौनो मेर इंतजाम करो, नाहीं तो ई हमार फाइनल एग्जाम बाटे, बैठे नाहीं देहैं, निकार देहैं हम्मे, तो पूरे साल के पढ़ाई हमार खराब होई जाई। अच्छा, 1 लाख रुपया भरे का है? हाँ भैया, 2 महीना का बटोरिया होइ गया है ना, पिछले महीना में नाई दिहा रहे हो ना, तो इसे 1 लाख रुपया होइ गया बाटे। और आज के आज ना दिहन ना, तो बिहान एग्जाम बाटे, हमें बैठे नाई देहैं। अच्छा बिट्टी, तू तैयारी करो एग्जाम का, हम कुछ करी थे पैसा का बंदोबस्त हियाँ से। ठीक है भैया, जल्दिए किहो। हाँ हाँ बिट्टी, हम जल्दिए कोशिश करबे, रखो। का भई झिनकू बप्पा, काव कहत रही बहिनी, केस 1 लाख रुपया जमा करे के बाय? अरे झिनकू माई, काव बताई, अबली भर राशन पानी के चिंता रहा, अब 1 लाख रुपया चिंता बाटे। बिट्टी के फोन आए रहा, कहा थी हमार बिहान फाइनल एग्जाम बाटे, अगर फीस ना जमा कर देबो तो बैठे नाई देहैं, साल भर के पढ़ाई बेकार होई जाई। अब का करी, एको समझ में नाई आवत बाय रे झिनकू माई। झिनकू बप्पा, एको हमरे समझ में नाई आवत बाटे। जितना गहना गुरिया रहा कुल बेच बेच के लगाए दिहन बिट्टी के पढ़ाई में। अब बताओ का करा जाई? हे झिनकू माई, हमरे बस एक्कै चीज सूझत बाटे। का सूझत बाटे झिनकू बप्पा? सोचित बाटे इहे सब्जिया वाला खेतवा जौन पिछवा है, उहे गिरव धई के पैसवा ले लियाई, और जब बिट्टी नौकरी पाई जाई तब छोड़ाई लिया जाई। अरे झिनकू बप्पा, तो इहे खेत बाटे, इहिन सब्जी तरकारी बोए के कौनो मेर खर्चा चलत है, इहो रेहड़ धई देबो तब कैसे काव होई? तही बताओ, अब हम काव करी, काव करी? हमरे नाई सूझत बाय कुछ झिनकू बप्पा कि काव करी। चलो ठीक बाटे, धई दियो, जब नौकरी सोकरी पाई जइहें तब आपन छोड़इबे करिहें। कैसो न कैसो गुजर बसर करा जाई और काव। चलो ठीक बाटे, आज हम जाइत बाटे प्रधान के लगे, और केहू तो दिए ही नाई, उन्हीं से बात करी थे कि हमार खेत ले लियो और हमें 1 लाख रुपया दे दियो। ठीक बाटे झिनकू बप्पा, जाओ। सुखे का बलाई के और सारा भाजी घरे लेके चली जाओ, और हम जाइत बाटे। कंडिया झुराए तो गए बाटे, लाओ जल्दी धई लिए और खाना बनाई लिए। कहाँ बाटिस मलकिनिया? आइ गे प्रधान किहाँ से, पता नहीं काम भई कि नाही। खनवा होई गए हुआ तो परस दियो, दुई कवर खाई लिए और ले जाई सब्जी लेके धंधा लगावे जात है। ई बताओ झिनकू बप्पा, जौने कमवा गए रहे, वो कमवा भई कि नाही भई? होई गए झिनकू अम्मा, 1 लाख पर खेत आपन गिरव धई दिया है, जौलिक नाई छोड़ावा जाई तौलिक वह आपन बोइहैं जोतिहैं, जब छोड़ाई लियावा जाई तब आपन करा खावा जाई। और झिनकी के मोबाइलिया अब लगवाए दिहन बाटे, कहन हमरे बहिनिया के मोबाइलिया भेज दियो। हे झिनकू बप्पा, हमार जियरा वरा बहुत घबरात बाटे। इहे सोचत है कि अगर बहिनी जी नौकरी वोकरी ना पइहें तो कैसे छोड़ावा जाई आपन कुल खेतवा ओतवा। अरे काहे इतना उल्टा सोचत बाटू? जब पढ़त बा हमार बहिनिया तो नौकरी सोकरी नाई पाई, काहे ना पाई? ज्यादा दिमाग ना लगाओ, जल्दी से खाना निकारो, हम खाई जाई, हमें बहुत लेट होइ गया है वैसे। ठीक है, चलो निकारित बाटे, खाओ। 6 महीने बाद। हम तो कहत हई बेटवा कि पढ़ाई के साथे साथे बिट्टी के कहूँ बियाह शादी देखते, पढ़ाइयो पूर होइ जाई, नौकरी चाकरी पाई जइहें, कहूँ बियाहो गवन कई दिया जाई। अरे माई, तोरे कहे से पहले हम रिश्ता देखे हई। बहिनी आए जाए पढ़ाई लिखाई कई के, तब वही लागे बातचीत चलाई और लड़की लड़का दिखाई दिया जाए, तब आगे का कार्यक्रम हुआ। अच्छा अच्छा बेटवा, कहूँ देखे हो, कहाँ देखे हो? ए माई, आवे दे बिट्टी का, तब बताई कि कहाँ देखे है, दूरे ना ही, नजदीकवे देखे है। झिनकू बप्पा, बहुत बढ़िया काम किहो कि शादी बियाह देख लिहो, बिटिया बिटारो हुआ, बियाह गवन कई दियो, अपने घरे रहा इज्जत से, उहे बहुत बड़ी बात है। हाँ हाँ, कुल होई जाई इज्जत से, टेंशन ना लियो। 100 साल के उम्र होई झिनकी तुअर, तोरे बात हुअत रहा। अरे भैया, गोड़ छुई के नमस्ते करित है। खुश रहो, खुश रहो बहिनी, और का हाल चाल है? भैया, बिहान हम आइत बाटे, हमार नौकरी लग गए बाटे, बहुत बढ़िया पोस्ट पर हई। सही मा रे बहिनी? ठीक है बहिनी, तो ई खुशखबरी तोहरे माई और भौजी का सुनाई, और बिहान अइबे ना बहिनी? हाँ भैया, बिहान हम आइत है। ई खुशखबरी सुन के तो हमार दिल खुश होई गे बहिनी, आज दिल गार्डन गार्डन होई गे। अरे माई, बहिनी के बहुत बढ़िया नौकरी लाग गए बा, बढ़िया पोस्ट पर हईन। भगवान के बहुत बहुत शुक्रिया जौन हमरे बिटिया के नौकरी चाकरी लगवाए दीन। अब हमरे लोग के दुख दलिद्दर दूर होई जाई। देखियो झिनकू क अम्मा, हम कहत रहन हमार बहिनिया पढ़ी लिखी बढ़िया से, तो कहत रही मन नाई लागत, मन नाई लागत। देखो ओकर आज नौकरी लाग गए, नौकरी। हाँ झिनकू बप्पा, के जान हमही गलत रहिन हुए। अरे बहिनी बढ़िया पढ़ लिख के इतना बड़े पोस्ट पर आई गई, खुशखबरी है, खुशखबरी। बिहान बहिन हमार आई, पूड़ी सब्जी खीर बढ़िया बनाए रहू और स्वागत के लिए आरती का थारी वारी सजाए रहू और फूल उल के माला बनाए रहू। हाँ झिनकू बप्पा, कुल करब कुल। चलो अच्छा, खाए पी लियो बढ़िया से, नहीं सोओ, बिहान हमार बिटिया आई, कितना खुशखबरी की बात बाटे, हमरे लोग के गरीबी दूर होई, गरीबी। ए दुलहिन ललका दखिनहा, देखो गउँवा वाले के ताना मारत रहे कि तोहार बिटिया कुछ नाहीं कइ पाई, कुछ नाहीं कइ पाई। देखो हमार बिटिया नौकरी पाइ के नाचत बाटे। हे हमार महतारी, बहुत बड़ी बात होइ गए कि गाँव के लड़की और शहर जाए के इतनी बढ़िया पोस्ट पर नौकरी पाइ गए बाटे, गउँवो का नाम रोशन कइ दिहिन। आपके बिटिया के देख के अब सभे गाँव वाले अपने बिटियन कहियन भेजिहैं बाहर पढ़े कहियन, नाहीं तो अबली भर सभे है सोचत रहा कि पठवा जाए, कहूँ कुछ ऊँच नीच ना होइ जाए। लेकिन आपके बिटिया सबके लिए सीख बा, सीख। अरे बस बच्ची बस, गोड़वा हथवा पिराए लागी, बस करो भाई, तब खुशी बाकिन बाटे नाचे कूदे खरती। हे अम्मा, आज हम्मे ना रोक, आज हम बहुत खुश हई, नाचे दे हम्मे। आओ तू हमरे संगरिया नाच, आओ भौजी तू नाचो। अरे बहिनी, नाचब काहे ना, इतना बड़ी खुशी के दिन हमरे घरे आए बाटे, नाचब नाई, लेकिन पहले लाओ तोहार आरती वारती उतार दी, और सबका लड्डू वड्डू बांट दी, तब फिर हमहू तुहू मिलके नाचा जाई। ठीक है भौजी, आओ आरती वारती कैले और तब वही लागे नाचा जाए। बताओ ले ललका जिज्जी, तरकारी बेच बेच जब बड़की जिज्जी अपने नंद का पढ़ाए ले गई, तब अपने लोग काहे नहीं पढ़ाए सका अपने लड़िका बच्चा का? हाँ दखिनहा, उहे तो हमहू कहत रहन कि बड़की जिज्जी का नंद एक ठो सीख हुआ अपने लोग के लिए। अब अपनहू लोग अपने अपने बिटियन कहियन भेजा जाई पढ़े बहिरे। हाँ ललका जिज्जी सही कहत ही, हमहू भेजब अपने टुनटुनवा का। लियो भौजी, खड़ी होई गया ना, आरती वारती कराओ बढ़िया से। अब ये दुलहिन लोग ऐसे जायु ना, लड्डू वड्डू खाई लिहू तब वही लागे जायु। हाँ महतारी, नाई जावा जाई, लड्डुआ खाए के तब जावा जाई। बताओ ले, एक हफ्ता हम्मे हियाँ आए होई गए, एक्को दाई फोन नाई लगाइन, और हम जई दाई लगाई थे तई दाई काट दियत है। नौकरी पाई गए इतना बढ़िया पोस्ट पहियन, तो घरे आई गए, अब हम्मे तनिको नाई मोहात है, फोन में नाई करत है। हमरे बदौलत पढ़ाई किहिन बाटे, अपन सारा पढ़ाई के पैसा मन के ऊपर लगाए दिहन, खुद नाई पढ़न। एक बार और देखी फोनवा लगाई के तब बताई। आपके द्वारा लगाया गया नंबर अभी व्यस्त है। नदिया गाड़ू, एक हफ्ता होई गए फोन नाई किहिन, हम फोन लगाई बाटे तो काटत है, इनका इतना हिम्मत होई गए। बिट्टी, या बिट्टी, कहाँ है यू? एक तो दिमाग खराब बाटे, ऊपर से ये अम्मो बिट्टी बिट्टी किहा रहा थी। का हुआ अम्मा? ऐसे गोहरावत है ना बिट्टी कि जाए के तनिका तैयार वैयार हो जा, तुम्हें लड़का वाले देखे आवत है। का कहिस तै अम्मा, हमें लड़का वाले देखे आवत है? हाँ हाँ बिट्टी, आवत है। तो काहे तै इतना चौंक गईस? लड़का वाले जो तुम्हें पसंद कैले हैं तो ई ठंडी में तोहार बियाह कइ दिया जाई बच्चा। हे अम्मा, कैसे पूछ के लड़का वाले के बुलायु बाटे? अबहीं हम्मे शादी बियाह नाई करे के बाटे, जानियो। ई काहे कहत बाटू बिट्टी? भला तू सयान होई गयू, कहत रहू कि अबहीं हम पढ़ लियब, पढ़ लियब, तब बियाह करो। बिटिया बहिन जब सयान होई जात ही तो उनके बियाह गवन कई देवे के चाही। अरे माई रे माई, हमरे चक्कर काहे आवत बाटे, पूरा मुड़वा हमार सनसनात बाटे। अरे दैया रे दैया, ई का होई गए? बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी, अरे हे दुल्हनिया, जल्दी आओ, जल्दी आओ, हे देख का होई गए बिट्टी का, दौड़ रे। का भे अम्मा, का इतना चिल्लाए चिल्लाए गोहरावत बाटू? अरे बहिनी, पता नहीं का बतिया करत करत बिट्टी बेहोश होई गई, देखी। अरे हमार दुल्हन, का होई गए? देखो हमरे बिट्टी का, देखो भी। हे अम्मा, परेशान ना हुआ, हम डॉक्टर के लगे फोन लगाइत बाटे, डॉक्टर टुकटुकिया के लगे। सुने ही बहुत बढ़िया इलाज उलाज करत ही। हेलो, हाँ डॉक्टर साहब, हाँ हम झिनकू बप्पा के मेहरारू बोलित बाटे। हाँ जल्दी आवा जाए, जौन मटिया घरा बाटे, पुरुब टोलवा। हाँ हाँ हाँ, हमरे ननद रानी का पता नहीं का होई गए बाटे, जल्दी आवा जाए। अम्मा हो, अउते होइहैं। डॉक्टर साहब फोनवा लगाए दिया है, लाओ बिट्टी का तनिका ऊपरा सुताए दिया जाए। हे डॉक्टर साहब, चेक करो हमरे बिट्टी का है, देखो का भय बाटे, चेक करो ई। हाँ हाँ, इसी के लिए तो मैं आया हूँ, चेक कर रहा हूँ, रुको जरा। अरे, अब समझ में आया कि क्यों इसे चक्कर आया था। चिंता मत करिए आप लोग, आपके घर में खुशियाँ आने वाली है, खुशियाँ। डॉक्टर साहब, समझे नाई, कैसन खुशियाँ? अरे, आप लोगों के घर में नन्हा मुन्ना मेहमान आने वाला है। का कहत हो डॉक्टर साहब? नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला बाटे? एकर मतलब हमार ननद रानी माँ बने वाली ही? हाँ हाँ, अब जाकर समझी हैं आप लोग। ही दुलही, ई डॉक्टरवा काव कहत बाटे? ई डॉक्टरवा हुए कि केहू और हुए, हमरे बिटिया के बदनाम करत बाटे? अरे सासू अम्मा, तनी चुप रहतिउ, जाए दियो डॉक्टर साहब का, तब फिर हम कुछ बताइत है। अच्छा, मैं चलता हूँ, मिठाई मेरे घर पर भिजवा देना। हाँ हाँ डॉक्टर साहब, जावा जाए, भिजवाए दिया जाई, भिजवाए दिया जाई। अरे ददई हो, अब हम का करी दादा, कहूँ मुँह देखावे लायक नाई रह गयन। बिन बियाही हमार बिटिया माँ बने वाली बाटे, ई कुल कवन दिन हमें देखे के पड़े बाटे। अरे अम्मा, जब कहत रहन कि कौनो लवंडा से बतुआत बाटी, तब हमरे बतिया के दुनो जने महतारी पूत हगनवर कइ दिहो, हगनवर। अब आइ गया ना कुल चीज सामने। अरे दादा, हम नाई सोचत रहन कि हमार बिटियवा इतना बड़ा हम्मे धोखा दी। हम तो सोचत रहन हमार बिटियवा बहिरे गए बाय, पढ़त बाय, लिखत बाय, हमार नाम रोशन करी, इतना बड़ा नाम रोशन करी, हम नाई जानत रहन रे दुलहिनिया। अरे अम्मा, ऐसे काहे रोवत बाटे ते मूड़े प हाथ दई के? रोवे न तहार माई, तो का करे तहार आरती उतारे, भतार काटो नहीं के। ई बताओ कि तू कहाँ कहाँ गुल खिलायु है, कहाँ से गुल खिलाई के लइके आयु बाटे? हम्मे कुछ समझ में नाई आवत बाटे भौजी, का कुल कहत हो? तोहरे नाई समझ में आवत बाटे, भतार काटो नहीं के, झोंटा पकड़ के ही लथिया लथिया मारी तब तोहरे समझ में आई। ई केकर लड़िका बच्चा अपने पेट में लइके घूमत बाटी रे भतार काटी? तै हमार नकिया पुछिया कटाए दिहिस, पढ़े भेजे रहन तोका तो तै हमार नकिया कटावे लागिस हुआ। भौजी, अम्मा का कहत बाटी? अबहीं नाई समझ पाए भतरा काटो, तू बिन बियाही माँ बने वाली बाटू, बिन बियाही माँ। केकर हुए ई? फोनवा में जेसे दिना रतिया बतुआत रहू, वनही हुए? हाँ, हाँ भौजी, मेरे साथे पढ़त रही ना, हम का बताई तोहरे लोग का। भतार काटो, तुहे लतिया धई दी, तू इहे गुल खिलावे गए रहो। पतोहिया हमार कहत रही कि ये लवंडस बतुआत ही, लेकिन हमरे लोग के विश्वास नाई परा। का जनी कवन मेर के कुल गति कई के हमार बेटा पतोह तुहे पढ़ाइन ही। ए अम्मा, अब मारे काटे कौनो फायदा नाई बा, जब मारे डांटे रहा तब तो छूट दिया रहू, अब कवन फायदा है मारे? हमें माफ कइ दियो अम्मा, भौजी, आप लोग से एक बात और झूठ बोले हई। झूठ? और कितना झूठ बाय? कैसे झूठ? हे अम्मा, हम पढ़े लिखे नाई बाटी, जौन तोहरे सब पैसवा भेजत रहिउ, ओकर हम वही कहे दई दियत रहन, उहे पढ़त लिखत रहा। उ हमें कहत रहा कि तुही से शादी करब, तुही के रानी बनाए के रखबे हम। तो हम सोचन चाहे ई पढ़े चाहे हम, हमें रहे के एक संगरिया, तो यह पढ़ लिया। हाय रे दादा, हम आपन कुल शौक संगार कुल बेच डारेन, कैसो कई के इन्हें पढ़ाएन लिखाएन, और ये अपना नाई पढ़ी, वका दहिजरक पूते के पढ़ावत रही। हाय रे मोरे बप्पा, अब हम का करी? लगाओ फोन, लगाओ, वका बलाओ ही लागे। बात करी वसे हम, बात करी यही लागे तुहें लइके जाए उ दादा। तू इतना बड़ा धोखा दिहू, तू अपने परिवार के बारे में नाई सोचियो। तू ई नाई सोचू कि हमार परिवार कौन मेर काट कपट के गरीबी महिया पढ़ावत बाटे, तो तू दूसरे के पढ़ावत रह्यू, हाँ? तू हमरे लोग का गरीबी नाई सोचियो। अरे भतरा काटी, तो इतना भतरासी रहिस, तो तोका बताए नाई दिए के रहा कि हम पढ़ब लिखब नाई, भतारे खिया जाब, तोर बियाह कवन कई के पढ़े नाई दिए, का करे इतना बेटा पतुआ हमार परेशान होतीन, तोका पढ़ौतीन लिखौतीन। अरे अम्मा, माफ कइ दे, माफ कइ दे, हमसे बहुत बड़ा गलती होइ गई। तार काटो नहीं के। हियाँ भैया इनके शादी हेरे रहे कि इहाँ पढ़ लिख के तो इनके शादी बियाह करबे। ये बड़का शादी रचाए के आए बाटिन। कहाँ कोई लड़िकवा रे ई? बलाओ, यही कहूँ कोई लड़िकवा का फोन नंबर उम्बर है कि नाही? फोन कइके बलाओ, हमें नाही चाहिए ऐसी नंदी नंदा, यही लागे तुम्हें पठाई। भौजी, हमार फोन नाई उठावत बाटे, एक हफ्ता होइ गए, पढ़ लिख के वही पोस्ट पाए है, हम नाई पाए है नौकरी चाकरी, फोनवे नाई उठावत है हमार। अरे तो कुछ पता बाटे कि कहाँ रहत है, कहाँ नाई, ओकरे घरे चला जाए। बताओ ओकर घर कहाँ बाटे, दहिजरक पूते का, बताओ जल्दी बताओ। हाँ, हमें पता बाटे उनके घर दुआर। चलो, हम आप लोग का लइके चलित बाटे, चलो। ए अम्मा, बिना चले तो काम चली नाई। झिनकू बप्पा तो सब्जी लइके बजारे गए बाटे। और अब का करी, उन्हें बलाई कि ना बलाई? अब दुलहिन जौन तोहार मन कहे तवन तू करो, हम तोहरन सहारे बाटी। अगर तोहार बतिया मान लिया होई तो आज ऐसन दिन ना देखे के परत हम्मे। तुहिन सही करो जौन कुछ करे के बाटे, हमरे कुछ समझिन में नाई आवत बाटे। हे अम्मा, झिनकू बप्पा का अब हम टेंशन नाई दिया चाहित है इनके बारे में, हियन बहुत टेंशन इनके बारे में लिहिन। तो हम एक काम करित है, ललकी दखिनहिया हईन हमार पक्की सहेली, तो उन्हन हमारी मदद करिहैं, तो उन्हन का हम लइ लीत बाटे संघरी। ठीक है दुलहिन, तो चलो उन्हें बुलाए दिया जाए और चला जाए यही लागे। हमरे घरे हियाँ आए के नौटंकी तो करो ना सब जनी। एक दाई हम कहित बा, हम इन्हें नाई पहचानित तो नाई पहचानित। हम नाई जानत रहन कि तू हमरे साथे यही मेर करबो। हम अपना नाई पढ़न, तुहें पढ़ाएन रुपया लगाए लगाए। अब आज तोहार नौकरी लाग गए, बढ़िया पोस्ट पर आई गयो, तो तू हमें पहचानते नाई बाट्यो। हम तो यह सोचत रहन कि हमसे शादी करबो। पढ़ा लिखा नौकरी वाला लड़का देखी नाई कि हो देखो, फंसावे चली आई। अरे लड़कियां हुए तो लड़कियां पूरा खानदान में उठ के चला आई। सब जने भाग भाग चला जाओ ना, अब्बे पुलिस बुलाई। अरे पुलिस तू नाई, अब्बे हम बुलाइत बाटे। कितना बड़ा गेम तोहार लड़का खेलिस हमरे नंद के साथ है। नौकरी चाकरी नाई, इन्हें चक्की पिसवाई जेल में चक्की। हे हमार जिज्जी, अब कौनो चारा नाई बचा बाटे। पुलिस का बुलाओ, इन्हें पुलिस के हवाले करो। पहिचनहु से ही मिनहा करत बाटे घटिहवा चोरवा। जिज्जी हो, ऐसा तो मनई जेली में रहे ना तबे बढ़िया बाटे, जे दूसरे के बहिन बिटिया पहिया नजर डालत है। बताओ, नदिया गाड़ू तुम्हें भगवती माई लेके चली जान। तू पहचानबो हमरे नंदिया कहियन कि वैसे बलाई पुलिस कहियन? इनके याद दसवे चला गए हैजा गाड़ू कहियन, याद दसवे चला गए, बढ़िया पोस्ट पर होई गए, नौकरी पाई गए। हमरे ही पैसा से पढ़ लिख के नौकरी पायो, और हमरे ही नंद के जिंदगी बर्बाद कियो। अबही तू पहिचानही से मिनहा करत हो। रुकी जाओ, हम पुलिस के लगे फोन लगाइत है, तोहरे लोग यस ना माने वाला हो। रह दियो, फोन करे का जरूरत नाई बाटे, हम पहचानी थे, हम पहचानी थे वह लड़किया कहियन, हम प्यार करी थे वसे। नदिया गाड़ू नहीं के इतना गलत काम ओकरे साथे किहो बाटे, ओकरे बाद में ही ना पहिचानही से मिनहा करत बाट्यो। हाँ, लइके आयन तो कहत बाट्यो कि हम पहिचनते नाई हन, ना ओकर फोन उठाओ। काहे इतना बड़ा धोखा खेलत बाटी रे, दहिजरा पूत, हैजा गाड़ा? तै गेम खेलत बाटी हमरे नंदिया के सथवा। हम कुछ गलत नाई करत रहन, हम जैसे आयन बाटे तैसे कहने हम एक ठो लड़की से प्यार करित बाटे, वो हमें खातिर सब कुछ आपन कुर्बान कइ दिहिस बाटे, लेकिन हमरे माई हमें बोले लागी कि हम तुहे खातिर लड़की पसंद करब, हमार माई मिनहा कइ दिया रही हम्मे, तो यही नाते हम मिनहा किहा रहन कि नाई पहिचानित है। तो अब काउ सोचे हो, अपने माई के कहना करबो कि बलाई पुलिसिया? ए माई, मान जा, मान जा, लड़की बहुत अच्छी बाटे, वो अपन पढ़ाई छोड़ के सारा पैसा हमरे में लगाए दिहिस पढ़ाई। मान जा, नाई तो जान ले कि जेल में हमें चक्की पीसे के परी माई, मान जा। ठीक बाटे बेटवा, हम मान जाइत बाटे, लेकिन तो ई तोहरे नाते खाली मानित बाटे, ई काली कलूटी का जनी केसे तुम्हें पसंद आई गए बाटे। ठीक बाटे, तो हम शादी करे का राजी बाटी। शादी न बियाह, यहीं छोड़ के जाइत बाटे, राखो आपन, अब शादी बियाह करबे हम। ई ऐसे कैसे होत बाटे? बिना दान दहेज के हम शादी बियाह कइ लेबे वैसे? अब तुम्हें चार चूल्ही के आग दे देबे दान दहेज के नाव पहियन, फूंक उठबो वही महियन। हमार बेटवा पतुआ इतना इतना पैसा भेजत रहे, कुल हमार बिटिया तोहरे बेटवा कहिया पढ़ाइस लिखाइस, अबही दानो दहेज देबे हम। फूंक दिए जरी जाबो बुढ़ंचौ नहीं के। सीधे साधे सनी हमरे नंदी का अपने घर में राखो पतुआ बनाई के, और हम कुछ नाई जानित बाटे। जो चू पू करबो तो यही लटार लटार दोनों जने का मारा जाई। छोड़ दियो, छोड़ दियो, नाई, नाई, जाओ, आप लोग जाओ, हम कोर्ट मैरिज कर लेबे, हम हमने अपन मेहरारू मानित है। जाओ, जाओ, भतारे लगे रहो, भतार काटो नहीं के, भतारासी रहू ना, जाओ।